हमरे मेहररुआ के फोन आएगा। आजकल बताई थे कि जैसे बियाह तय होई, तैसे ये मेहरारू फोन करे लगे हैं। हाँ डार्लिंग, हाँ, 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 बताइन हमार बप्पा कि हमार तोहार शादी तय होइगा। हाँ? का कहत? बतुआए को तुझसे तो हम मोबाइल लेके तुमका दे दी। मने मोबाइल कहूँ 1-2 रुपया का आवत है यार। का? अरे यार सुनबो, तोहार अम्मा बप्पा कुछो ना दे पइहें तो हम जानित है, लेकिन अब मोबाइलिया तुरंते हम कहाँ तुमका लेके दे पइबे? अरे एक काम करो, अब मोबाइल तो हम तुमका लेके दे देई खरीद के, चलो कौनो मेर उधार पानी लेके, लेकिन तू हमसे वादा करो कि रात रात भर हमसे बतुआबो, हाँ? अरे दादा जी, हाँ, ये लाग हम तैयारी में है यार। हाँ, संदीप भैया भैया के यहाँ फोन करके बुलायन है कि भैया आओ, तई कुछ शादी ब्याह के मामला है, तो कुछ काम धाम है तो कराए लियो। अरे यार, तू परेशान ना हो, तू एक चक्कर हमरे हियाँ चली अइबो ना, तो तुहका जान लियो बिल्कुल हम रानी बनाए राखब, रानी। हाँ, कौनो बात नहीं है यार, खर्चा पानी कौनो दिक्कत नहीं, तुका बराबर मिली। हाँ, कौनो बात नहीं, हम सब निपटाए लेबे। हाँ, तोहरे घरो वालन का खर्चा देब यार। अरे, हमरो तो ससुराल हुए। अरे दादा, ई दादा। हाँ? कमलेश भैया। एक मिनट यार, बाद में बात करी थे। भैया नमस्कार। जय राम, जय राम। का करे बुलाए रहा भैया? अरे भैया। अरे कहाँ बतुआत रहे हो यार, मोबाइलिया कब ली होई? हमरे मेहररुआ का फोन हुआ है। अरे दादा। मेहररुआ? हाँ, हाँ, हमार बियाह तय होइगा। परसों हमार बप्पा तय कर देने हमार सदिया, परसों। तहार बियाह तय होइगा? हाँ भैया, मने काहे नहीं? ए, तहार बियाह तय होइगा गौवा में? ए, तुझे बताई दे कि बिल्कुल मोटर साइकिल वाइकिल दिए कहा है। Motor cycle? हाँ, मोटर साइकिलिया। अच्छा। तो हम कहने हमें कुछ ना चाहिए, दान दहेज ना लेबै। मने तहरे बियाह तय भा है? अरे यार, मने कोनो शक है तुमका? हमें ना विश्वास पर से भैया। अरे यार, जहिया बरतिया ले चलब ना, हाँ, हाँ। तहिया तो विश्वास करबो। ये किससे बतुआत रहे हो? मेहररुआ होए मर के, जो हमर कौन जुगाड़ है? हमार मेहररुआ होए यार। बे? हाँ भैया। तबे भैया, हमरो कहूँ जुगाड़ उगाड़ लगवाई दियो। बे यार, अबहीं हमार बियाह भवे ना, लेकिन पहिले नहीं आए के, हमें कबो कबो लागत है कि ये रड़ुअन के मारे डोली ना उठे पाई। पहिले हमार बियाह हो जा दियो ना, तब अगर कोई काका के उनके बहिन होइहैं और नहीं कोई हमार थारी होइहैं, मने सारी, अच्छा, अच्छा। तो हम कराई देब तोहार बियाह। कराई दियो भैया हमार बियाहवा। पक्का तोहरे हो जाई। हमें चाहे तुतलही दिलाई दियो, तुतलही मिल जाई तब हम कइ लेबे। एक तो हमार सरिया ही है जो तुतलाई तुतलाई बोलत ही चल जाए। अरे बहुत बढ़िया है, आज ही बतिया कइ लियो, सारियन चला जाई। पहिले हमार हो जाए दियो, और तू जितना बारात सरात के जितना काम है मेरे घर के, हाँ, हाँ। सब काम करा करो। हम सब कइ लेब, और सब तोहार कइ लेब। बियाह हम बिल्कुल अपने सरियों के साथे करा तब छोड़ा। सब कइ लेब। ठीक है? हम कइ लेब, कइ लेब। अरे दादा, हमरे बप्पा के फोन हुए। हेलो बप्पा, हाँ, हाँ, हमार शादी तय होइगा। अरे दादा, ई रे दादा, हे बप्पा, तोहरे गोड़ी गिरी। नाहीं, चाहे कुछु न देहे बप्पा, हम कइ लेब, एको रुपया न लेब कुछु दहेज। आय? नाहीं बप्पा, हाथ जोड़ी तोहरे गोड़े गिरी, मना ना किहो उनके कुल का, मना ना किहो, चाहे हे बप्पा, अरे दादा ही, चाहे लूली, लंगड़ी, कानी, कोढ़ी, चाहे जे होई, हम कइ लेब बप्पा, मेहररुआ बस हमें चाही। आय? हाँ बप्पा, तय कइ लियो, तय कइ लियो। काहे न कमावे? हाँ, गोंडा में हमार होटल चलत है और परदेस तमाम चार पांच जगह कंटरात चलत है, ठेका हमार। आय बप्पा? हाँ, हाँ, ठीक है बप्पा। मेरे दादा ही। अरे दादा। अरे कमलेश भैया। भैया जय राम जी। जय राम, जय राम। का हाल है? ठीक है बाबू, बढ़िया। अनमोल भैया, का हाल चाल? बहुत खुश नजर आवत हो। अरे खुश नहीं। हाँ, का भवा? अरे आज तुमसे बताई थे। हाँ, हाँ। अरे दादा, का होइ गवा? जब से हमरे बप्पा फोनवा आवा है ना। अच्छा, अबे तो बप्पा फोन करे रहे? अरे बिल्कुल जियरा हमार बिल्कुल फूल के गुब्बारा होइ गया भैया, जानत हो? का भवा, बताओ, बताओ, बताओ। हमार, अरे दादा ही। अरे, अरे, शर्मावा जिन, पहले बताई दे, हमहू के सुन ली। हमार बिहावा तय होइ गया। हाँ, अच्छा, बिहावा तय होइ गवा। हाँ। अरे, तो मिठाई उठाई खवाइबो कुछ? खवाई काहे ना भैया। अरे, तहार बियाह तय होइ गवा? हाँ, हमार बियाह तय होइ गया भैया। अच्छा। हाँ, हाँ, बिल्कुल। और हमार बप्पा कहा रहे कि दान दहेज कुछ नहीं दिए कहत है। हाँ। तो हम कहन बप्पा दान दहेज लिया पाप है। हाँ, बिल्कुल सही बात। दूसरे के रोवा दुखी कइ के भैया। सही बात है। उ अतना कीमती अपन बिटिया हमें दियत है, हाँ, हाँ। तो उ मान लियो लाख 2 लाख रुपया हमें दे दी या गाड़ी घोड़ा दे दी, हाँ, हाँ। तो ओका लिहा का फायदा? हाँ, हाँ, सही बात। वही हमें खातिर दहेज दिए खातिर अपन घर खेत बेच डारे, हाँ। तो ओका लेके हम का करब भैया? हाँ, हाँ। तो हम बप्पा से अपने कहन कि भैया हमें कुछ ना चाही। हाँ। बस खाली मेहररुआ हमें, ये दादा, हमार बप्पा कही नहीं कि हमार मेहररुआ जैसे जानियो कि सोना चमकत ही है, चम, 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 चम। तो हम तो सबे कहत रहे कि तिरछही तहार मेहररुआ। हाँ। कोई जहाँ नहीं जाई। हाँ। हाँ। अरे जैसे रानी के, हाँ। तैसे कानी के। हाँ, हाँ। ये दादा, ये रे। अब कहीं रजाई फाड़ो ठंडिया में है। अरे तुमसे बताई तो भैया कि हमार बप्पा करते ना बहिन बियाह। हाँ, हाँ। तो वही रजाई वाला। कई रजाई फाड़े हो? जौन गोड़वा में बझाए बझाए फाड़ी नवे लाए रहा गोंडा से भराए। हाँ। बस हम गोड़वा में बझाए के। हाँ। अब मारे ना आठे दिन में रजवा फाड़ डारियन। बप्पा हमार समझ गई कि एके बियाह करे के पड़ी। अच्छा, हाँ। दहेज वहेज कुछ ना देते भाई? कुछ न लेबै शरीफ का वजह, कुछ न ले भैया। अच्छा। और तोहरे लोग का सबका बारात चले। ठीक, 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 भैया, तो चले जाए। और संदीप भैया से भी बताई थी कि बारात यहाँ पे मिले हैं बस। हाँ, संदीप बाबू। ठीक भैया। ठीक भैया, ठीक, जय राम भैया। ओके, जय राम अनमोल भैया, जय राम जी। हाय रे हमार करम, अरे दादा, जहाँ तो हुई नरम। अब हमरो बियाह होइ जाई है, अब अंधरे के थरिया में घिउ गिरी रे दादा, रे दादा। संदीप भैया, जय राम। जय राम, जय राम अनमोल भैया। और का तो का हाल है? बढ़िया है, अपन बताओ का हाल है? बस ठीक है, अपने बताओ। बस कहाँ ठीक है। इधरिया ना आज हमरे गाँव में लग गया। तेरे गाँव में कोई फेंको चंद है? फेंकू चंद? हाँ। हाँ, है तो, काहे? तो जिन्हें रिश्तेदार हुए, लड़की के शादी अपन हियरत रहे। हाँ, हाँ। तो हम कहें, "चलो मिल आई।" गौवा के हमरे बतावत रहे कि फेंकू चंद बड़ा नीक इंसान है, बहुत बड़ा इंसान है। मने नीक इंसान है फेंकू चंद? हाँ, ना नीक है का? ओकरे यहाँ शादी जा तो देखे? हाँ। के लड़कवा के? हाँ, हाँ, वही के, वही के। निरहुआ के? हाँ, हाँ। अरे भैया, तुका के बताई दी? काहे, का भवा? मने ओकरे के यहाँ शादी करबू? हाँ। तो का भवा, मतलब वहन का है? इतना बड़ा फेंकू है, इतना बड़ा झूठा, इतना बड़ा झूठा हाँ। कि उससे ज्यादा झूठ हमरे गाँव में कोई बोलता ही नहीं है। अरे चलते तब चक्कर मिल आवा जा, चलते हो। कहाँ चलते हो मिल आवा जा? हाँ। अरे भैया ना जाओ ओकरे हियाँ। ये का है यार, बहुत बड़ा फेंकू है। का फेंकत है? का फेंकत है? ओकरे यहाँ जौन गाय ही ना, हाँ। वो नाई लागत ही, तुम जान जाओ, नाई लागत ही, हाँ। कब्बो ना लगे जिंदगी में। हाँ। उन्हों कहते हमार गाय, हाँ। 10 लीटर दूध देत ही, हाँ। 20 लीटर दूध देत ही। हाँ। अई सड़किया अब्बे बनवाई दिया, ट्रैक्टरवा अब्बे नवा लेके आइबे, अतना फेंकत है। अब्बे नवा लेके आइबे, बहुत फेंकत है भैया। अरे तब वो चलो चक्कर मिल आवा जाते यार, देख पहले रेट तो। चप्पल कही हम 3500 रुपये के लेके आए, लड़का हमार दुबई भेजे थी। अरे तब वो यार कहा चलो चलो देख ली, हमहू देख ली कितना फेंकत है। चलो मिल आई। चलो मिल लियो तू। हाँ, चलो। चलो मिल लियो, घाय जो परेशान ना हो।